चुअत रे टप टप पसीना, गजब गरमी का महीना। चुअत रे टप टप पसीना, गजब गरमी का महीना। हाय जा परा जा बहिनी, बड़ी गर्मी है, बड़ी गर्मी बर्दाश्त से बाहर बा। जाए तिनका बगिया में छाँय। अरे का बनवारी माई दुआरे बैठी हवा बया लगते ने, आ चली बगिया में छाँय, वहाँ बढ़िया हवा लागत है। अरे जाए दे चंपक माई, बड़ी गर्मी बहिनी, बड़ी गर्मी। अबहीं बगिया मासी अउते हई। बड़े दुआरवा पर छाँय आवे लाग, चली घर, केन चली घर हूँ, क्यों नाई बाटे, घर हूँ रहब जरूरी त बाटे। अरे बहिनी तोहार पतोहिया कहाँ चली गई? दोनों नाई नजरिया आवत है, कहाँ हई? अरे बहिनी, जानत हई लगन का सीजन चलत है, छोटकी हमार गई कहूँ नेवता कर अपने नैहरे। आ ओकरे बहिन के बियाह रहा, तो ओकर पूरा परिवार गा है, बड़को के बोलावा है, तो लेकिन बड़का के नाई जाए, हमके ना तू बियाह के दिने जाए, वो तेलवनिया चली गई बहिनी। तो कहत रही अम्मा हो, अब आज बियाहवा हुआ है, अब का ना घास वास काट के लाई, तो बाल छोड़ के तब जाई, गई ही घास काटे बड़की। अब लइके आई, बराती भरे मुँह जाई नेवता करे, बाकी हम कहे चली तब तक हम घर ही रही, घास काटे चली गई तब। अरे बनवारी माई, तहरे तो राज है, तुहे तो नीके नीक पतोह मिली, तू हमारन के मिली बहिनी। अरे निहाय तक कुल अच्छनिन मिल गई है, का बताई हम। काहे चंपक माई, तहर पतोहिया में कौन कमी बा? कुछ करती धरती नाई का? अरे बहिनी, जाए दिया, अब कहे लागत तो कहबू कहानी बिकात बा। हाँ, इतना गर्मी है, बाकी खाना हमइन के बनावे के परत है। कौनो हमार पतोह की नराती नाई, कहियन दहेज ले ले आही, दहेज ले ले आही। तो बताओ बहिनी, दहेज लेके आई तो हम नौकरानी होई का? हम नाई दहेज दिया आई? हाँ? बियाहे मइहाँ का ना है, हार दिया ना, झुमका दिया ना, आ पायल, कमर करधन, पाँच जेवर दिया है, तो उनका बाप गाड़ी दे दिन चिकड़ी मुठी उनका मर दे तो पहले था, वहाँ जौन जेवर वो नहीं चली आई कि दूसरे क्यों लिया बाय? हाँ? दहेज लेके आई हैं तो जनी सब जनी हमें एकदम अपने लाते जूती बनाए हैं। का करी बहिनी, हमार लड़िकवा जब ऐसा है तो दूसरे कौन गलती बा? अरे ऐसन बात बाटा बहिनी हो चंपक माई, नाई बहिनी हमार पतोहिया तो ऐसन नाई है। हमार अरहवा नाई उसका परत की अरहवा उसका ही लियाई। हाँ, हमार दोनों पतोह कामगीर बाटी, छोटकियो बड़कियो। अब देखो छोटका चली गई, बकिली नाई, बड़की कहा थी कि अम्मा कुछ कइ लियो, घरौ कइ लेती, बहरौ कइ लेती, चारौ पानी, घासौ भूसा, कुल काम कइ लेती, हमें कुछ नाई करे परत। हैजा परा जाए अस बिटिया पतोह बेटवा कहिया। हाँ, नहीं तो तार बेटवा तो लनी है तो कुलायक निकल गए दादा। अरे बहिनी कुलायक कहा थी, जवन दुर्दशा हमार बाटे कि जबान बोला बपार है जबान, अगर जबान बोल दिहन तो जान लो लाठी उठ जात है। दोनों पतोहिए गई गई हैं और बेटवे दोनों मारे दउई हैं, कहिया घरे से निकल जाओ हमरे, कहिया ले जाओ तुम्हें वृद्धा, अरे का कहती वृद्धाश्रम में छोड़ दिया बहिनी, यही दिन रात खाई पैदा किया ना इनके सबका कि हमें ले चले वृद्धाश्रम में छोड़ आवे। इस डर के हमारा काम वाम करा करी था बहिनी कि अपने नतिया पतोह में बैठी रहा, भी परी रहा, वृद्धाश्रम में छोड़ी है तब किए हमार हुआ है। हाँ, जाए दिया हो चंपक माई, हम जनता ही नाई रहन कि इतना तहार बेटउआ कुलायक बाटे। पहिले वकील बड़े लायक रहे, ई जब से बियाह भय तब से कुल बदली गए बहिनी। हम नाई जानत रहन इतना हरामी तहार लड़के निकल गए हैं। हाँ, आवे दहिजरी पुतौलवा ऐसन का आवे, ऐसी काकी काकी बुलावे तब बताई इनके दोनों जन का हम। बहिनी, पूरा सीजन निकरा जात है, आम खाए के जीव कहत है दशहरी। वकील दहिजरी पुतवे लइके आवत है, आ वही अपने मेहरारू के दे दी हैं, उन्होंने अंते अंते खाई ली हैं। अड़वे आड़े, हमरे मुँह तर नाई जाई, एकठू नाई देती कि एकठू अम्मक दे दी कि खाई ली हैं। ऐसे जियरा ललचाए ललचाए रही जात बहिनी दशहरी आम कहती। हाँ, हुआ बहिनी, त हमहू भुलाई गए रहन। अबकी बरिसिए नाई भई, यही समय आम वाम को उतना यादव नाई आवा कि आम वाम लइके आवा। हमार बड़की पतोहिया कहत रही एक दिन, बाकी हम उतना ध्यान नाई दिहन। आ जब तू कही दिहू त हमरे जीव कहे लाग खाए। अच्छा रुका, अपने बड़का से मंगाई के त तुहू खवइबे हम, ठीक बा? तू चिंता ना करो, तहार बेटवे पतोह नाई देते त का बता सखी जिंदा हई अबहीं। हम खवाई तुहे आम हो। अरे बहिनी, आपन दुख कैसे कही, खाली तू हिस कही दिया थे और केहू से नाई कही। जानी थे ना सब मजा ली है और केहू से नाई कही बहिनी बात। अच्छा ठीक बा बहिनी, हम जाइत बतिन का छहाई लेई, हवा बयार खाई लेई। नहीं हमार पतोहिया कहूँ देख लीन तोरे लगा बैठन ना, तो हमें दाल ही ढरी है। अरे उ का कहतिन मोबाइलवा चलावत हो कि नहीं? मोबाइलवा चलावत हो तो नंबरवा दे दियो, हम फोन कर दिया तोहरे लगा। आई हम खाई जाए, हमार पतोहिया लेके आई तब। अरे नाही बनवारी माई, मोबाइलवा कहाँ चलाई बरे दादा, हमें कौनो मोबाइल दिए चलावे का, कहूँ यार वार बतवाई लियाई, बिटिया बस बतवाई लियाई, कहूँ चुगली चमारी कई दियाई, नाई देतीन कुल मोबाइलवा हमें। अब ऐसे कौनो इशारा में बुलाई लियो, नहीं तो आई बाई घूमे तबे देख लियो। अरे अखिया नींद में भरी रजऊ कहाँ रह्या, अखिया नींद में भरी रजऊ कहाँ रह्या, रजऊ कहाँ रह्या, बलमू कहाँ रह्या, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रह्या। आज हम बहुत खुश हैं भैया लोग, इस गाना सुनाई तो है सबका। हमें जाए बाटे आज छोटके के नैहरे, का ना है उनके बियाह बाटे, उनके बहिन के, तो जाबे बियाहे में बढ़िया से पनीर पूड़ी तबाई, रसगुल्ला, पनीर पूड़ी और मेर मेर का सब्जी बना होई, मेर मेर का पकवान बना होई, ठंडा पियबे ढेर कुले, घरे त बदा नाई होती कुले। छोटकी तो हमार 3 दिन से मजा काटत होई। अब हम जाब हुआँ जाए, बड़ी इज्जत हुआ था बहिनी, बड़ी इज्जत। छोटकी के नैहरे हमरे बड़ी इज्जत हुआ था। हाँ, यही मारा हाली हाली सारे काम करे दिया था कि बूढ़ा माई हमार हुआ कहीं ना। अब घसिया काट के लाई भेजन, माथ धोके चिकन कई दिया ना। अब फटाक से खाली हमें तैयार भर हुआ बा। अच्छा बहिनी बनवारी माई, हम चलत हई। लिया बहिनी, तोहार बड़की पतोहिया आई गई हो, लइके। आई गई दुलहिन, आई गई, वाह, वाह। लाव घसिया धइ दे दुलहिन, तनी एक गिलास पानी ला, बड़ी तेज से पियास लाग बा। अरे अम्मा ठीक बा, पानी वानी लावत है, दइ देत है, अइसन बात नाई है। घसिया ले आन, पनियो दे दे, हम आज बहुत खुशी है अम्मा। अरे कौने बात कइ खुशी है दुलहिनिया? अरे जानत नाई हो बूढ़ा माई, हमें छोटकी नैहरवा जाए के बा। आ जानत नाई छोटकी नैहर चली जाना तो जीव नाई कचात। वहीं चली जात ई नाई लागत कि हम मतलब अपने नैहरे नाई आए हैं। कुल अइसन इतना प्यार से बुलावत हिन, भैया बहिनी दीदी करे रहत हिन, कसम से जीव नाई कचात है। या मन कहत ओकरे घर नैहरे जाई तो अइबे ना करी। हाँ, उतना तो हम अपने नैहर में अच्छा लागत अम्मा। यही सब हाली हाली सारा काम कइ दिया ना, अब तो हमार वकियो ना, अब हम फटाक से साड़ी बदल लियाई और चली जाई। अच्छा ठीक बाटे, चली जायू, बाकी एक ठो चीज खाए के मन कहत रहा रे बड़की। अब ई बुढ़ंची हमें क्या माँ फंसाई दादा, अतना खुशी से हाली हाली सारा काम करेन है, ऐसे ना हो कौनो काम फिर बझाई दिए जौना हमें जात जात एकदम अनिहार होइ जाए। हाँ, कौनो काम जरूर होई, इनका कुछ खाए पिए के जीव कहत होई। या बुढ़ंचा एकदम से हमें जैसे का बताई है, कुतुइन बनाए रहत ही, यह से वह, वह से वह, वह से वह दौड़ाए रहत ही, करा करके नाई बोली थे कि जाए जो सास हुए, बकिल ये और कछुआ ढारत ही। हाँ ना, हमरे खुशी में रंग में भंग डालै लागत ही, तो रिस लाग जात है। का सोचत है बड़की, का सोचत है? अरे हमा कुछ नाई, बताओ, बताओ, कवन कमवा रहा? जल्दी बताओ, कइ दिया इत बाटे, तब जाइत बा तैयार हुए। अरे बड़का, हमार बड़ी पियास दशहरी आम खाए मन कहत रहा रे। अबही तलक तो नाई मन कहिस, बकिल आज ही आई नी, चंपा माई कहे लागी, बस हमरो याद आई गए। अब बरिसिया नाई बा, तइया बरिसिया हुआ रहा, अमवा गवा गवा बेचे आवत रहे तो हमरे याद आवत रहा। अब हम तो सोची कि अबकी अमवा ना बिकात हुई, यही समय अक्का दाई कहे नाई, लेकिन ई जैसा मैं नवा लीन तैसा हमार जिभिया से चुटुर चुटुर करे लाग। का हमें लाए के अमवा खवाई देते तबही नैहरवा अपने, मने छोटकी नैहरवा जाते। धन्य है भगवान फंसे। अब हमें बाजारे आम खरीदे जाए के परी। आम लइके आई तब तैयार होबा तब हम जाबे, बतावा ले हाल। अरे ई बुढ़िया हमार ना तो हमें और न जिए दियाई। अरे अम्मा बिहान खाई ली अम्मा, जब वहाँ से लौट के आए तो वहीं रही में से खरीदे आई हम। जानी अगर ना आम लइके आई हमें दियो तो हम जाई ना दिए तुहे। हाँ, आप तो घर ही रहो। नहीं तो हमें आम लाइ दिया, हमार बहुत जिया से जीव कहत बाय खाए का। हाँ, जब तक हम खाए ना लेब, हमरे चैन आई, आज का मरे काल का सोचे। अब कमरे भर मरी जाई तो हमार परनवा ई आम लाग रही। जा चुपचाप खरीद ले आओ, तो जाओ, अबे 4 बजे बा, अबे 4 बजे बा, बहुत टाइम नहीं भा है, 1 घंटा में चली जाबू, ले आइबू फटाक से ती। खरीद लाओ तो एला के जाओ नैहरे, कौन ये दुनिया बरात सराते आएगा बाय। ठीक बाय अम्मा जी, जाइत है। ई बुढ़िया तो हमें आउ ना जेदी, हमरे खुशी में रंग में भंग डाल दिए थी। हाँ नहीं तो अब जाई आम लइके आई। अरे, ई बुढ़िया डैनिया के ऊपर गुस्सा लागत है। हाँ, मारे खुशी के जात रहन तैयार हुए। अन्य डैनियों का आम चाहिए, आम, बड़ी आम वाला। ई नाई कि जाई अपना खरीद के खाए आई, भाई हाथ पैर चलत है, हट्ठा कट्ठा शरीर बा। तो उन्हें सोचत ही जवन करी कुल हम ही करी, या काम ये नाई कर सकती बुढ़न चट। हाँ, नहीं तो हर वक्त हमें अरुआए रहा थी, कही दिया था एक भलाई है। अब बतावा बहिनी, हम बाजारे आम लावे जात त 2 घंटा लागी कि नाई पैदल आवे जाए मा? हाँ, चली जाई देती, बिहान खाई लेती, अम्मा इतना नहीं सबर रहा। अरे, इतना दिन तक नाई खाई, अब क्या आवे तनका भर कही दिए, बस जीभ लुबलुबाए लागे। हाँ, नहीं तो। आओ, अब हम जाई आम खरीदे। अरे मोरी मैया रे, आम तो हमें यहीं मिलेगा पका पका, तो हम का करे बाजारे जाई? यहीं से ना दो चार आम चोरा के ले चली, बुढ़िया के दे देई और कह दे और बाद में खरीद लाई। हाँ, पाँच आम तोड़ लिए तो कह दे किलो होई गा भाई। के देखत बा, क्या हर हर देखाता तो नहीं है। जैसे रोगी चाहे वैसे वैद फरमावे। चला भगवान हमार किस्मत खोल दिया, मिल गए आम बढ़िया। अब हमें जाए नहीं पड़ी बाजारे, फट से यहीं मैं से आम तोड़ी था, अपने बूढ़ा ले जाके दीत पटकी थे, और झट से हम तैयार होई तो भाग के जाई थे नैहरे हुआ बियाहे में एंजॉय कराई कि हियाँ बैठ के आम तोड़ी हम। अरे आम भैया गुस्सायो ना, फिलहाल तुहें तोड़ के ले जाइत बा, हमरे बूढ़ा खइहें तुहें। आ चोरी करीत बा, गुस्सायो ना। केतन तो फिलहाल वैसे क्यों देखात नाई है। मोर सारी टेंशन खत्म होइ गई, फटा दे आम तोरत है। ले भैया मजा आइ गया, अच्छा बा तोड़ लिया, अब चली था लइके। तेरी बगिया में ना रखेंगे कदम आज के बाद, तेरी बगिया में ना रखेंगे कदम आज के बाद, काम हमारा हो गया सनम, आज ही है। अरे हे, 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 कवन हुआ रे, कवन हुआ हमारा अमवा तोरे लिया जात है? आय, कवन चोट्टी ने हमरे खेतवा में आए रहा? अरे बाप रे बाप, चोरियो किहन तब पकड़ियो गए। अरे भैया भागई दियो, ऐसन भागी कि पहचान ना पावई मनैया हम्मे। हाँ, नाहीं तो पकड़ गए ना, तो आज हम्मे शादी में जाए के बदा ना होए। हाँ, जतना हम एंजॉय सोचे हन, एको एंजॉय नाहीं कर पाई। अब गारी वारी दे दिया, नाहीं कौनो बेइज्जती कर दिया, तो हम एकदम मुँह हमारे मूड़ उड़ी अपसेट हो जाई। भागे दियो, अच्छा आम लइके, आम लइके ना जा तो बुढ़िया ना जाए दिया। आम लइके हियाँ से भागे दियो। ये खदियरे रहे, उखड़ी गन्ना, भागत भागत अपने घरे पहुँच जा, का करिहें? अरे रुकती कि नाहीं? अरे कवन हुआ रे, कवन हुआ? रुक, रुक, देखई दे चेहरवा, तब बताई वही लागे, बहुत ज्यादा बढ़ी गई है। आय, मनई ना देखा तो आम तूर के लइके भाग लियो, तोरन खातिर हम बैठाए है। अरे दादा रे, ई त मनैया पिछवा पिछवा लाग बाटे दादा, छोड़ी ना लागत है। अरे हमें बच के कौनो मेर भागे बना तो सही बात, नेवता करे जाए ना पाई, पूरा मेकअप फेशियल कुल बेकार होइ जाई। आज त तुहे छोड़ब ना, चाहे जवन हो जाए। कैसे तू हमारे आम तूर के लइके भागियो, कैसे भागियो? ई मनैया तो पिछुआए है दादा। भाग तो लिहू है, वकील बचबू ना हमरे आँखी से, हाँ। आज तो भैया चाँपि के आम खाई, चाँपि के दशहरी आम खाई। हाँ, केउ घरे रही ना, अकेले खाए के रही 2-3 किलो, जौन हमार मोटकी लेके आई, सारा काम आम हमही खाबे। और थोड़ा बहुत ना बोलाई अपने पटीदार जी का, अपने सखी का मने, और ना थोड़ा बहुत दे दिया भाई। और तो पूरा आम का पतोहिया तो हमारे नेवता करे जाती है, ओका तो दिए ही ना पड़ी। अरे मोरी बहिनी, थोड़े आराम मिला, अब जाके घरे पहुँचन। अरे दादा, यक्का उखड़ी गन्ना खेत बारी दौड़त दौड़त थाकी गएन। मनैया तो एकदम पिछवा नहीं छोड़े हमार। हमें तो वैसे लागत रहा कि मनैया हमरे पिछवा पिछवा हमरे घर तक न चला जाए, तो आज हमारी कुल बंटाधार होइ जाए। लेकिन दादा बच गएन, अपने सासू अम्मा के आम खवाई, आ झट से तैयार होइके नैहरे भागी। नाई कहूँ, अरे मने अपने छोटका के ससुरारी, नाई कहूँ मोर अगर मनैया आइ गए ना, और घर हमें देख लिस तो हमार एकदम से बंटाधार होइ जाए, जाए ना पाइब हम बियाहे में एंजॉय करे। अबे हमार मोटकी आम लेके आत हुई, आज तो हम दबाए के आम खा। अम्मा, ए अम्मा, लिया, हले खाए आम दबाई के। ले आई 3 किलो आम तुहे खाती। 3 किलो आम ले आई मोटकी, ला ला तब तो ला, हम अकेले खाबे ना, ते तो जाके नैहरे। अरे मोटकी, लेकिन ई तो डाँड़िए तूर के ला है, ई तो खरीद के नहीं लाए है का? खरीद के लाती तो पॉलीथीन में होत है, आई तो गोच्छे गोच्छे डाँड़िए उखाड़ लाए, चोराइ के नहीं लाए है। आई भागा अम्मा, तुम चट्टिन लागित बा का? चोरी वोरी नहीं कइ के लायन है। जात रहन बजरिया, तो हमार सखी मिल गई, तो कहीं कहाँ जाती, उनके जाइत बाजारे, हमार जाए पर नेवता करे, हमार बूढ़ा आम आम करे, तो हमका लाग दे दे दादा, नहीं तो कहूँ मर मुराई जाए, तो वह बाद में हो जाए कि मांगत रही दे नहीं पायन। अच्छा भतार काटो, तो तू हमें सोचे थी हम मर मुराई जी तहार राज आ जाए, आम खाए मांग ले, तो तू हम अगोरा थी कि कब मर जाए। आई भागा अम्मा, तू तो हर वक्त गलत सोचा थी, हाँ। मने अभी बता, जिंदगी कौनो भरोसा बाटे? कब केका का होई जाबे, बैठे बैठे यहाँ तू ही टपक जाओ, नहीं हम ही टपक जाई, तो के बचाए तो लिया ही नहीं। वही मने कहन की लाइक they दिया ही नहीं, अब जिंदगी कौन भरोसा, कब का होई जात बा। मने का जीव कहा था तो लाइक they दिया, खाई नहीं तो तू हमें गलत सोचत हियो। तो अच्छा, ये मेर बात है, हम तो कुछ गलत ही सोच गए। हाँ, तब बताओ, तब तो सखी तूर का माधिनी अपने पेड़वा में से कि चोरा के लाए हैं? अरे मोर महतारी, चोरी नाई करे हन, हमार सखी के बड़ा क बगिया बा, तब कहीं कि का करे जाऊ बाजारे, चल अपने माई की तूर का दे दिए थे। तब वहीं दुई लच्छी तूर का दीन की 10 बच्चा 3-4 किलो आम बा, तब हम कहन तब होई जाई, का करे बाजारे जाई, हम नेवतो करे जाए के बाद यारो हुआ तो बाटे, चलिए हम दे दी है खाई लिए। अब लिया अम्मा तुहू खाई लियो, आ वनहु बुलाई लियो अपने सखी का, वनहु दे दी, वनहु ज्यादा लल्लान है घरे नाई खाए पावत हिया। अब तो लाग दे दी, दोनों जनी मिल के खाई लियो ना, दू ठो दे दी और अपना कुल खाई लियो, हम जाई बा फटाक से नैहरे। अरे मने भुलाई जाए तो वह नैहर आवे तो वह छोटकी नैहर तो हमारा नैहर। ठीक बात नहीं है, अम्मा, हमें जे तू जा तैयार हो फटाक देना। केतना लाल लरी बाटे अम्मा। हनारा में पता नहीं कब आई है, जब तक आई है तब तक हम आधा आम खाई लेब। दे आम धई दे थे, कह दे हमार पतिया लारी दे आम, हलो ले लो खाई ले, जाए तो अपना खाए। अब बहिनी हम तो सोची हम काली काली होई गए है, लेकिन नाही, तैयार हुए बदिया पता चला हम केतना सुंदर हैं। अरे हम तो के पूरा हीरोइन लागी तो हीरोइन ऐश्वर्या राय, ऐश्वर्या राय हमरे आगे फेल यही। देख लिया तिनका साज बाज लियन, साड़ी वाड़ी नीक पहिन लियन, बाहर वार नीके बांध लियन, बेदिया सदिया लगाई लियन। आ देखा केतना नीक लागी, त बियाह तक सब हमही तकिहैं। देख लिया चाहे, हाँ, एतना सुंदर हम हई। राम जाने का सब देख देख ललचाबे करिहैं और कुछ नहीं। ओ कितना सुंदर मुझे रब ने बनाया, कितना सुंदर मुझे रब ने बनाया, दिल करे देखती रहूं, कितना सुंदर मुझे रब ने बनाया। अरे अम्मा, हम तैयार होई गए हई, अब जात हई, वहीं कहूँ ऑटो ऑटो पकड़ा, वहीं चली जाबे, ठीक बा? अरे जा दुलहिन जा, एक दाईं ऑर्डर दे दियन तो जान ले पक्का है, तू हमार सारा काम कई दियो, हमें कौनो टेंशन नहीं है। अब आराम से सोई जाबे खाए पी के हजुनी, आ सबेरे दुलहिन जल्दी आ जाए ना तो खाना वाना भेजवाई दू, ना आई पाई तो भूखे तो हम रही ना पाई। ई बुढ़ंची तो हमें एकदम से नौकरानी समझ ले, छोटकी तो नाई कुछ कहती। हाँ, छोटकी गई हुआँ बैठी वैसे नाई ऑर्डर पार्डर देती, हमें खाली ऑर्डर दिए जाना थी। जाए बा बनाई खाई बूढ़ा आई नहीं 2-3 दिन। हाँ, कछुआ धई दियो है तू हमें। जाई थी शादी के एंजॉय करब, इनके चक्कर में रहब तो रहिन जाबे। हाँ, इन्हें बस खाली अपने नजर आवत है काम, और दूसरे के नाई शौक सिंगार ना, दूसरे के अब्बा 100 रुपया मांग ली, बुढ़ंचा से तनी करी नाई, अतना सेवा करावत ही बुढ़िया, 100-50 दई नहीं सकती। पार्ट 2 देखने के लिए कमेंट करें और हाँ, अगर वीडियो अच्छा लगा हो तो like, comment, share and subscribe करना ना भूलें।